हाथी अब जूं पड़ गए। आई, ए बहुरिया, तू हमरे ऊपर गावत हयू का रे? अरे अम्मा, जा बहिनी, तुहू जवन बात करत हयू। अच्छा चला ठीक है रे, हम तो मजाक करत रहे, हम तो जानी बहिनी हमरे ऊपर गावत हो। अरे अम्मा, तुहू जवन बात करती महतारी। सब धन फीका तुहरे आगे हो, हमरा हँसी के, तुहरा खुशी के नजर न लागे हो। अच्छा ए बहुरिया, मुड़वा में हमरा ज्यादा जुआँ तो नाहीं परा है? अरे नाही अम्मा, जुआँ नाहीं परा है, तो हम कहेन कि अम्मा का बरवा हेर देई, न त लचियान है एतना। लागत बा अम्मा कबा मुड़े में कंघी नाहीं लगावत हियो। अरे नाहीं बहिनी, 2 दिन भवा झारना, बरवा टूटत है, गर्मी में तो नाहीं झारे के मना कहत है। हाँ, उ त अम्मा हो, 3 दिन भई का नाहीं झारन है। हमरा जान पता इमली परा बाय मुड़वा मइहाँ। अच्छा ए अम्मा, का बनाई हो? जा बढ़िया से निमोना बनाए डारा पीस के रे, और बढ़िया एक्कन रोटी चाहे भात बनाए डारा, बप्पा से नहीं अपने पूछ लियाउ। हाँ अम्मा, बप्पा त भतवे बतइहैं बनावे कइहाँ। हाँ, त जो है बनाए डारा वो। अरे बहिनी चमेली, ई कहाँ रोटी डल्लू लइका जात ही हो? ले लागे भतारी काटे मजा। अरे अम्मा, तू जौन बात करत है, जात है या पतोहिया का खाना पानी दिए खेते, और कहाँ? अरे हाँ, सही कहे पतोहिया, अब बूढ़ा घरे बनावत ही, पतोहिया बहिरे काम करती, कि ना दखिनहा? त का करी जिज्जी, ना बनाए के दिया, ई खतम कमवा करत है, त पेटवा ना भरी ओके का? बहुत मजा लिए लागी हुआ तोहरा दुई जनी बैठ के रहता मइहाँ। जे काम करी त खाना खाई। एक बात सुन लियो जीजी, जवन तुहरा पतोह हमार सास माई एतना बैठत बाई ना, उ कौनो गरजी से बैठत बाई, उ झूठई नहीं ना आइब। का जीजी, तोहरा पतोह नहीं सबका पतोह होइ जाई के मुड़ गोड़ कुल करी? अरे ओतना हमार पतोहिया कह देती त बहुत नीक है। अरे बहिनी, तू त भड़की गई, हम कुछ कहिया ना है। अरे चाची, तू तो बुरा मान गए तुरंत ही नहीं। अरे बहिनी, का बुरा मान गए? अब तो एतना पढ़ी लिखी नाहीं हन, हम गंवार हन, हमार पतोहिया गंवार ही, तो एतना नाहीं बैठत है। हम जवान का तो इमली कही यही से और नाहीं बैठत है। तोहरा अगुवियन कई दाती क्वाटी रोटी बाय, अरे ज्यादा दिन तक चले वाला नाही बाय, जानियो। जवन मिल मा बैठ के खाती दोनों जनी, देख एक दिन यहाँ पछताए के होई तोहन दू जनी का। ए बहुरिया, जाओ तो रोटी बनाए डारो और निमोना बनाए डारो, हम आई था अब्बे। ओके राइट अम्मा जी। जाओ। देखो चली मैं चली, देखो प्यार की गली। ये तो हमें देख के जरत ही, इतना हम बूढ़ा के अपने सेवा करीता है। देखो प्यार की गली, कोई रोके ना मुझे, मैं चली, मैं चली। नाही बहिनी, तू तो रिसियाई गई। हमार सबके कहे मतलब ई नाही रहा। अरे हमरे कहे मतलब रहा, पतोहिया घरा का नाही करती, बहिरवा कमवा करती ही, त बूढ़ा घर अंदरवा देख लिया त है न। नाही जीजी, हम देखी त बा तोहरे दुइयन में जितना बैठत बाई, जितना कुलिया एक दाँते काटी रोटी है, तोहरे लोग दूसरे बहुत मजा लियत ही। त भगवान रोजी न करे जीजी, हम त सरापित गरियाइत है नाही केहू कहिया, लेकिन त दई रोजी न करे कि ई नौबत आवे तोहरे दुइयन में कि मुड़ फुटहुअर हुआई। भतारी काटव नहीं के, रंडिया फारव नहीं के, तू सरापत ही हम्मे। अरे नाय, नाय बहिनी, एमे नाय काहे जाई केहू कहिया मो। जाई के बहिनी तनिका हम चला दे लाई कोदवा नदवा मैया हो गए बांध दिए ही है। भतारी काटिन का आत्मा जरता है, हमारे सास पतोह कहिया दिया के काई। दई रोजी ना करे केहू के नजरी लाग जाए। फिर हाँ तो अब्बे बताई है, दई रोजी ना करी है। अब जवानी झगड़ा लड़ाई, जवानी आग लगाई बाज हम कि तोहरे दुइ जन मन ईट दीवार ना, पत्थर दीवार परी वही लागे तब मनई हुआ बो। या जीजी, ये तनिका बतिया सुनियो हमार तब जाओ। नाही बहिनी, जाइत बाई हमें बहुत काम है हुआ। सुने तो नहीं है भतारी काटो, आइब तब उधरिया से आग लगाइब। तू ना आए तो तहार पतोहिए सही। अरे हमार बच्चा, आज तू हग्यो ना यक्को खिया पे गोबर। लागत है कुछ खाए पिए ना पाया आज तू। या ना तो तहार दीदी बड़ी छछंदी रणचंड चढ़ी जाता है उनके लगावे जूनी पइहा। या ना तो छटके कूदे लागत ही हमार बच्चा दुधवा नहीं पिए पौते यक्को टाइमी। भतारी काटो अपना पियला तहिन ना दा भर भर कुआया रे। अब बच्चा के हमें कुछ ना खाए मिलत है। काव खवाई दव। पुछबा माई के हने अम्मा से नहीं कि का दे दिया बछौआ कहिया खाए कहिया। गैया का खवाए से कवन फला, सुनउ विप्र पंडित। खाई ले, खा ले माँ बच्चा, खाई लियो। गैया का खवाए से यहै फला, सुनौ रानी लला का ई हो, लला का बाल्टी भरा दूधवा जे दीहै, तबही फला होइहै रे, लला का बाल्टी भरा दूधवा जब पीबौ, तबही फला होइहै हो। अब की तो दिमाग मा रख लिया है ना, जब अब की दौर बड़की बच्ची नियग मइहै, तो यहै बछवा उठाई दे दिया। जीव कचाई बा हमार गाय भैंस दियत दियत, लिहौ अब सी दौर नियग तू। ये नहीं तो हर चक्कर तो बछिए बछवा गाय लेके जात है, अब की बार बछवा लेके जाऊँ। जब निक्का चिजिया लियत है तो बेकार करके माने गाँव में नहीं आई है लिए। आहा, भतारी काटो, आज तोहरे दुइयन के बीच में ऐसन आग लगाइब, ऐसन आग लगाइब कि सारा बैठब निकल आई कि तू देश दुनिया बरी और तू सास पतोह के हुओ। का है काकी? अरे कुछ नहीं बहिनी, ऐसे जात है लौटी रही खेतवा से नी, त तनी हमकन बैठ के जुड़ाई लिया, बहुत तेज घाम लागत बाटे। हमार ससैया रोवात रही त कटाई लागे, अब गहूँ सथवे कटाई लागे। त बैठ जाओ काकी, जुड़ाई लियो, पानी ले आई पीबो। अरे नहीं, नहीं बहिनी, अरे आजकल मनई बैठे इनका दे दिया बहिनी, तब बहुत है। अरे नहीं काकी, बैठो। बूढ़ा का है ना बिलगाता है, कहूँ घूमे टहरे गया है? अब तो लगावत बनबई करी। और बहिनी, तोर तबियत ठीक रहत है? हाँ काकी, भगवान के दया से तोर तबियत में कौनो दिक्कत नहीं आवत बाई। इनही हमारी अम्मा नीक सुख रहे, ता जाने हमहू नीक सुख हन, दो जनी मुँह के बोलारव रहित है। अब जो ये मर मुराई जाए काकी, त हम कौनो दुनिया के ना हुई। ये नहीं तो इनही से खवाए पियाए रहित है, इन्हें कितने बटाटा से रहे। अरे नहीं बहिनी, हम ऐसा पूछन ना, ई तहार मुँह बड़ा सुन सुन लागत है, त जैसा बियर में ही लागत है। अरे नाही काकी, काहे बेरमही लागत है? अब लिया बहिनिया, बहिन से तू पुरनिया बन गया है वो। अरे ना तू कान में पहिने है कुछ झुमका तरीकी, ना गटई में कौनो माला मूली है, ना माथे में बिंदिया है, अरे ना हाथे में छयल चूड़ी है। तो बहिनिया बहिन से लागत बा पुरनिया हो गया है वो। तुम ना बूढ़ा से कहीं नहीं पता हो कि अम्मा हमें खती बनवाई दियो। इतना कवन जरूरी बा सीधापन देखावे कहीं है? अरे नाही काकी, जानी त कि खर्चा बाटे था, त अम्मा हमार कहाँ लेके आई है? अरे तू ऐसे जानती हो, तुम्हें 4 साल आया भवा, हम उन्हें जिंदगी भर से जानी त है, जिंदगी भर रखे हैं, जानियो कमाए कमाए के रे, तार बुढ़ऊ सरकारी नौकरी करता, कमे वही दे नौकरी नहीं करते रहे, तुमसे कहीं नहीं पता है, कौने पतोह खती रखे हैं, ना जाता है तू है। अरे बहिनी बड़ी कंजूसी नहीं, मने हम कहन कि एक दिना पतोहिया के अपने कनवा में के बनवाए, कहीं के कौनो भतार खाटिन खत्ती ना बनवाई बाई, हमरे मरजिया कौनो कामिया ना आई है। हैं, ऐसे हम सीधापन देखात हन त बूढ़ा हमार गाड़ी में पानी भरा रात में हमरे। हैं, नहीं तब तू नहीं कह पाउते है, तू है चलन में पानी भराई है, भाई जवान जही ही तो कुछ नहीं जान पड़ता है। थोड़ा पुरनिया होबा, उमरदार होबा, न कुनन चना चबुआई है, हम सब कह दिया खिया है ना। हाँ, ई त तू सही कहियो। जब कब्बा बनवावे कही हम, त कहे, "अरे बच्चा, तोहरे त कुल हुए। अरे भतारी काटो, तो हमरे कुल हुए, त हम्मे काहे नाहीं दिहु बात तक कही?" हाँ, त वैसे जानो, अरे कल के दौर दूसर के बतावत है बहिनी, त लागत है झगड़ा भिड़ावत है, लेकिन हम तहार जिंदगी भर नीक चाहे ना, नीक चाहिबे और नीक चाहत रहे ना। हम तोहे कब्बो गलत रास्ता ना सिखाएन, लेकिन आज जब तू अपने बूढ़ा से इतना सीधापन देखेबो, त काल के दौर तोहर बूढ़ा तेरे मुँह में थूक दे हैं। अरे, ई नहीं मैं दादा, जब अरे का बोलते पट्टीदारवन से झगड़ा हुए बहिनी, तो उसे कही तो बाई, ये डंडा लेके खड़ी हो जाए हमरे आगे, हमरे आगे खड़ी हो जाए, कहे कि जो जगह कब्जा करबो तो मारे बुआ टूट जाई। तब भाई से हम इनने इंद्री से अपने नहीं बोल का देने की बोल का देने हुआ, तुझसे गलत नहीं कही था बहिनी लड़का। कब्बो जिंदगी में हम इधर उधर लड़ाई बो नहीं किहन बहिनी, लेकिन जब बतिया पड़े तब कह दिहन, जब तहार मुँह हमसे नहीं देखी गवा तब। अब यका खत्ती झगड़ा करो, कचाहिन करो, अब लड़ाई करो, मारी करो, दंगा करो, तब तुम्हें मिली जानो कुल चीज का हक, ना तो मिली ना तुम्हें। जवन जुग जमाना बाय बहिनी, जतने सिधाई देखेबो, उतने कुत्ता मुँह चाटत है जानी। ई गाई भैंसी ना बाझी रहो दिन रात, दिन रात बूढ़े का ना कराओ जानी। जतने मोड़ी गोड़ी करबो, उतने ये गाधे चढ़िए वही। सही कहियो काकी, आज तो हमारी आँख खोल दिया है, आज तो हमारी आँख खोल दियो। हम ऐसा हमें आई बहिनी कही है, आई ना कहो कि जिद काकी आई नहीं आग लगावत है। बुढ़ऊ से नहीं बतुआत रही, तब हम सुनेन है कि कौनो भतार काटिन कर न दिया भाई, जब तक जंगरा है तब तक सेवा कराई लिया, ना तक कौनो नहीं करती नहीं, जंगरा खतम होए बादी मैया, वह तुसे सेवा कराए बाठी हिन। तो हम जाते नहीं से खेत तब सुन लिहन ना। तब बहिनी हमरे तनियो मुलिझन मचा रहा कि हम बहिनी लड़की का बताई दी, तनी अपना सुध तौ समर तौ जाए। नहीं, नीक करियो काकी, बताई दिया है उ। भला याद से नहीं हम संभल तौ जाबै। बैठो काकी, तुम्हें कदे जाइए घूंट चाय बनाए लाई हम। कहे वाला हाल बा दादा, पाल पाल तो मोहका काल होबै हम तोहका। हे नाता हो, ई जतने हम एकाग्र खत्ती करत ना बुढ़िया से, आज तो इनके हम निकाल लिया अचारा डरिया लिया, आज हम अचारी निकाल के तब दम लिया वही लाग गया हम। जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल, मई और जून, जुलाई, सासू सारा काम करे, बउरानी ले अंगड़ाई। तुन्नन, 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 तुन, तुन्नन, तुन्नन, तुन, तुन, तुन। लिहा बूढ़ा, या से तू आज से मजा लिहा। अरे बहिनी, ये दखिना तो हियाँ का करती हुआ? अरे राम रे राम, ई भतार काटी आई गई। अरे आओ, आओ जीजी आओ। अरे तोर बछौआ देखे लागन न है। आय बड़ा नीक लागत है, कहिया बच्चवा दिहे तोर गइया? अरे बहिनी, 2-3 दिन होए के बाद है। हाँ, तनिका इधर ही आवत रही, खेतवा से नहीं पता याद आ रही रही। त देखिए न हम खेलावत है, त हम कहे रुकी जाई। लेकिन तब बहिनी धड़धड़ाते घर में भाग गई। ई का है बहिनी? ई घर में काहे भाग गईन? अब का बताई जीजी, बतावत तो नहीं बनता है, मुँह से निकरा जीजी दियास पसारा। हम वहाँ तो बहिनी बैठी सोचित है जीजी हमारी। हम कहे भगवान जवन जवन जो जमाना आए गवा बाय कि जाने जवाब नहीं। अरे बताइबो तो का भवा बाटे बहिनी? ये हमार जीजी, का बताई? अब यह बताई तो का पूछ पचवल करा जीजी, तो हमारा जीव का नरक होई। जीजी, तहार पतुआ तोरे हाथे ना आई, अब तना जाने रहो। ई का है बहिनी? या जीजी, जानत नाई है, उनका बुढ़ऊ बहुत सपोर्ट करत है जीजी, बहुत तरफदारी करत है। जैसे नहीं तू गई है, तैसे ही उनने कति गोलगप्पा लेके आया है, टिकिया लेके आया है, समोसा लेके आया है जीजी। पतुहा ना, उनने जान पता रानी बनाया है एकदम से नहीं। और जिंदगी में तुहे एक ठो फुटा बतासा ना दीन वही नाच कटऊ। तब बहिनी और आगे का भवा? तब का जिज्जी, अब याउन न कहा जिज्जी, जतना सुनबो उतना दिमाग की टेंशन होई जिज्जी, नीक सुख दिया झुराई जाई वही मैया। नाहीं बहिनी, बताइबो तो तू। जानत नाहीं है, कानिया के लइके आया है, नकुना के लइके आया है, गटई के लाया है, छयल चूड़ी लाया है, जतना जतना बहिनी सिंगार का पोशाक होता है, सगरो लइके आया है। अभी तो कहा बहिनी धरिया से हम जात रहन तब देख लिया जिज्जी, न तो तोया काने तब भनक पड़ा। नाही बहिनी, यहाँ तक के भतार काटी हमसे सांस नाही लिहे है। हाँ, तो जाने रहब जीजी, ऐसे तोहरा पीठ पीछे हुआ तो है। अरे तुम्हें निकरवावे लागा है नहीं और कुछ नहीं। अब भैया यहाँ देखो चढ़ी हुई है, बुढ़ऊ कह के गया है, हम सुनत नहीं, नहीं घरिया में लुकाई गन है हम। कहें कि बच्चा हुआ जैसे नहीं है, जब कुछ बोलिए टेढ़े टेढ़े बोलियो और कुछ ना कहो, बस शांत हो जाइए, वही लागे डराई जाइए। लेकिन जीजी तुम उन्हें मूड़े चढ़ाया ही। सबे अपने पतोहन का डांटत है, बोलत है, अब तो जान पता उन्हें एकदम से रानी बनाए है, पतोहन है, बिटिया बनाए है एकदम से नहीं उन्हें। वैसे नहीं कही तो जीजी रिसियाने हुई है तो ऊपर देखे चाहे, अब गलत कही तो कहो, काबो की दौरान जेठान में के लड़ावत ही ने, लेकिन जीजी जिंदगी भर तानी के चाहे नहीं हम। अरे मोरी मैया, जिंदगी भर रखे रहने नहीं भतारी काटो खत्ती की कुल बनवाए चिनाई दिया भाई। ई हमसे चोरी मक्कारी दादा, ई अपना सास हसियनी, और ई दादा तू बुढ़ऊ कहिया तू पनकाई पनकाई के रे दादा तू राजा बनता है, वो निकरा भतारी काटे वात तो तहर बताई हम। कहाँ रही हो? या दुनिया भर कहाँ रही हो? तोहे नहीं जानत भैंस बांधे का जून होई गवा बा त घर जाए के चाही कि हमें नौकर राखे है हो? जिंदगी भर तार गोड़ मुड़ भरवाए बछवाई करी तहार हम। भतारी काटब नहीं कई, बुढ़ऊ कहिया लूट लूट ते ऊ बनी है। काहे तोहे ना करे चाही? उनके मलकिनिया तू हो त जाके मलकिनिया हम रहबै। बाप रे बाप, दोनों में मुँह जगुए मिल गई दादा। अब तो हमें लागत भाई बाझे के परी। हाँ, तब, कुल के मलकिनिया तो हइये हन। ना जिंदगी में एक ठो गटई में लाहे कहीं छल्ला परा होई, ना मुनरी परा होई, ना खुना काने में भट्ठा नहीं आए तो घूमी तब आए। जब हुआ था तो कहा था बहिनी बीमार ही हो। अरे हमार बूढ़ा हमें बीमारी करे हइन। दूसरे कारण नहीं बीमार हन, तोहरन कारणवा हम बीमार हन, जानियो। अच्छा, अच्छा, तो बुढ़ऊ तुम्हें देन नाय बनवाई के रे पहिनो, अब काहे नाय पहिनती है? तो हमसे चोरी करता ही हुआ है। या बहिनी चुपाई मारो, या ललका, या। अरे, ई में बूढ़ा से नी बाजा जात है, हुआ है? एक बार उतीरा हुआ, पहुंच तक हम बाजे लागियो। अरे तू बड़ी गुण कहे है यू। अरे, ई तो कहा दादा कि भला भाई जे हमें बताए दिया भाई, ना तो आज तक हम जानत रहन, पागल बउरा ही रहन, हम जनता ना रहन कुछ कि बूढ़ा तू हमरा पीछे ई चाल रे मोरी मैया, ये तो भतारी काटो हमरे मुँहे पइहाँ, बताई दिया है, नाने वटे नाही। अच्छा या जीजी, चुपाई मारो, तुहूँ तुरंत पहुँचते खन लड़ाई भिड़े लागियो। नहीं, चुपाई तो ना मारब हम, चुपाई ना मारब, बिना भतारी काटो आज सच उगलाई परी आज, जौन बुढ़ऊ कहिया पटाया हिन, जवन ये मुसूलत हिन बुढ़ऊ सियानी, ई भतारी काटो हमरे कमावा उसूल उसूल धरे है तू। तब कही दादा, ई हमसे काहे नीक बनी ही, ये तना भतारी काटी, हमार वाली काटा है ई। वाह रे बूढ़ा, वाह, वाह रे बूढ़ा, हम जाने ना तू यह कामवा करबो। ई तो भला भाई काकी घर की अखियाँ हमार खोल दीन काकी, न तो आज तक हम पागल बौरही बन के घूमत रहे ना। का बताओ काकी, तो भला भरबे का दादा, भला हम बता रही है ठूस ठूस धरता है यू। दादा काकी भला नीक करी बताई दीहिन। अरे भतारी काटो, मरी गई दोनों जनी, रियागा होई गई, तो का भगवती खाइने राड़ चंडा चढ़ा है तोहरे दुनियन के, मारी फंसाई दिहियो। अच्छा, तो ई सब काकी कमाल हुआ यार, रुकी रहो काकी तू आज। रुको तो तनी, रुको, काहे भाग गई भतारी काटो नहीं कहीं।